अब पहले ही बतावा, देखा चाचा, ना गलत बोलो ना गलत बोला। जमीनिया देख के बियाहवा करे कि नाहीं? तब तो 10 बीघा के नाव सुने, तुरंते ले आके ठेल दे हमरे ऊपर। का खेतवा करे आए दूसर के हो? करे जमीनिया बियाहवा? जमीनिया दहेजवा, जब तोरे पास इतना जमीनिया रही, हाँ। तो काहे बिना दहेजवा मांगे है, का बतावा? तो हमरे इतना प्रॉपर्टी है, तू तो मांगे फर्जे है का? तो आपे मनई लगाए करावा ना, हम तो बताए रहे कि हमार बिटिया खेते ओते में ना जाए। दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ बाबू। ये आवा, का करत हा? का भा? कहाँ गए बंगाल? का जानी, कतो तो गयन खुरपी लइके। खुरपी लइके? हाँ। और तू का करती है घर में? घर में रहे, कुछ काम करत रहे ही। कौन काम? अब तोका बताई कौन कौन काम करत रहे बाबू? तोहका खुद जाए के चाही, अब नहीं कि जानत हुआ खेते में जानत हुआ भेजे, आ वही घामे में अटक के मरे, और तू चूल्हा में जानत हुआ बैठ के सोवा। तो का करी, का भा, गाहा तो गाहा, अब हमहू कुछ तो करत रहे हैं। अरे तो ये घरे के काम होए, खेते के काम न होए? होए, जुड़े जुड़े होए, हमका अटक के मारे के ना है ना। जुड़े जुड़े होए? हाँ, देखा था इतना तेज घाम भवा। कौन घाम बाबा? वो खेते में गा हा, बतावा, सबेरन से गा हा, वो नहीं के भेज दे, वो अटक के मरे, और तू चूल्हा में जानत हुआ बने खाए ला सोवा खूब। हाँ, बनवा खा, बिना बनाए न मिल जात खाए के ना, दोपहर में वो लागत बनाऊ खाए में। तीन मनई खाना दोपहर में लागे, तीन मनई, चार मनई। का हुआ, खानवे लगे रहत है, बहुत काम रहत है घरे का, कपड़ा लत्ता, झाड़ू, बर्तन, बनवा, तब खाए के मिलत है। ऐसे ना कि तू कह दे बस बने खाए लू, कहे करे में बहुत अंतर होत है। कुछ नहीं, तोका जानत हुआ धान निरावे चले जाए के पड़े और हम जाते हैं खेते। जा तो जा, बंटा के मरे ना, ना जा, मरा बापो पूतो। हाँ, बापो पूतो। नहीं जा, सोवा। हाँ, जा, सोवा, सोवा। जा। खूब। तावा ले। इतनी दिन भर सोवे, अब खाए खाए मोटाई आ चढ़ी बा जानत हो इनके सबके। अब बताइत हम इनका, हम सोवा देब खूब जान। कौन है बे? तोहार बाप है। बाबू तू? हाँ। का बा? चूल्हा में उनका जानत हो बैठाई के और बने खाए ले सोवे, और तोका पठाई दे यहाँ ही खेते में आके अटक के मरा। अरे, करत तो वही, हम तो करत ही, वो ना करत यहाँ तो। इहे करत रहबे? अरे, तब कतौ ना जाते, कम कम खेतिन बारी करत ही। मतलब, ई सिर्फ इहे करबे और कुछ ना है। अरे, तो बतावा, उहो करब जौन चाहत हुआ। हम जनम भे जानत हो, हम बुढ़ा तक जानत हो, तू धान निरबिया, हम जानत हो कितना काम करब। अरे, कतौ निकल गया बहरे देश परदेश, कुछ कमा बटवा। अरे, तो खेतिया बरिया के करे बाबू? खेतवा बरिया हम देख लेब सब, जौन होए, लेकिन अब निकल गया, चार पैसा कमा, घरे रहबे, आखिर कहाँ से आए? अब खादी के, पासी के, आखिर कहाँ से आए? अब घरे ओलरा बैठा रहे, तबो न तोसी देख जाए। अब खेते में आई, तबो मारत कर जावत है, हम जाइत कहाँ जाए, करित का करी? तू घरे चला, वो आए के खेते बारी काम सारा वही देखिहैं, और तू जानत हुआ रहा नहीं, चला जा परदेस, चार पैसा कमाए के भेजा। खेते में ऐसे का, ऐसे ना होए। चला फिर। चला। तोहका रहा न देब घरे अब एको दिन, इहो जान लेहा। अरे बाबू, काहे गरमान हा हो? गरमान है? हाँ। इनका अब एक खेते काम न करिहैं, इनसे अब चूल्हा पतवाउब आज। आ काहे बरे चूल्हा पतवाउबे? हाँ, चूल्हा पतवाउबे करब। वो जानत हुआ सोवे भीतरे में। के बाबूजी? हाँ, इनका पठाई दे यहाँ धाने में जानत हुआ घास निरावे, सबेरे से आया है। अरे हमका पठाए क्यों ना, हम अपने आप आए बाटे। काहे का अपने आप आया है? अरे तो घरे कौनो काम ना, खेते बारी काम ना करबे हो। तू अब जकरा बाद निकल गया परदेस, तोका आज, तोका निकरे के बा। अरे काहे बरे मेहरारू छुड़वाता है यार भैया के? वो हियाँ खेते काम करें। ये जाए के जानत हो, हुआँ कमाए पैसा भेजे, बस हम कुछ ना जाने। एके मतलब हमरो मेहरारू आई, हमरो कैसे खेत देबे? तुहू मेहरारू आ जाए तो तुहू जानत हो गुलामी करबे। ए करे गुलामी, हम मेहर गुलम्मा ना बाटी, ठीक है? देखत है सब। अच्छा, मेहर गुलम्मा है। हाँ। अरे नाहीं भैया, बाबू कहाँ था, इतना गुस्सा लग तो हमका काहे चलत जाता है यार, हमका काहे लग चलत है? सब देखत बाटे जुग जमाना के अनुसार कि के गुलामी करता है, के ना करता है। भविष्यवाणी सब देख के बैठा है ना, हाँ। पहले से सब देखत है कि का करत बाटे। बस अब बोले जिन, एक बात जान लिहा, यह करत है तू जब से आए मेहरारू। चला, इहाँ से हमारी गुहार जिन लगावा, चार मनई देखत है। चला, घरे चल, बताई था यार। बाबू, इतना तेज बमक गा, देखी का होत है आगे। दुल्हनिया। हाँ बाबू। हियाँ आवा। का भा? तोका खेते में चले के है काम करे, बस और कुछ ना जानी। हम जाबो अब ना बाबू। काहे नहीं जाबू? ओइसन का, हम आज ना जाब, भियान जाब। आज न जाब, भियान जाब? हाँ। आज का आवा जो ना जाबू? आज तबीयत ना ठीक है ना। का भया है तबीयत में? पता ना काहे बहुत मुड़ो उड़ो पिरात है, चक्कर आवत है। अच्छा, काम करे क होए खेते मा तो तोहरे चक्कर आए, आ सोवे क होए तो चक्कर नहीं आए। बस ये मोबाइल देखा। अबहीं देखत है, समय देखत अबहीं है। देखत यहाँ। तनी देर देखबे भए है। तू खेते क काम न करबू ना, बुलाइ ले अपने चाचा क, सारा काम आवे खेते क हमरे करें। बस हम कुछ ना जानी। चाचा क बुलाइ ली? हाँ। चाचा आए के हमारे यहाँ काम करिहैं? ना करबू, ना तू करबू, तो वो आए करिहैं। काहे वो करिहैं? खइहैं घर क मनई, करिहैं हमरे चाचा काम? हाँ। ना करिहैं चाचा हमरे। अरे तो नात बात के मैं बुलावे का जरूरत है बाबू? नात बात का? अरे और काम कर काम बोला कि जरा उबे जाता पे हुए तो। तो ये का करिहैं, मतलब है चूल्हे में जात हो सारा दिन बिताइहैं? देखा बाबू, हम कहत हई, हम घरे क करत हई, हमार घरे क करे क फर्ज आ। अब चाहे मनई मजूर से करावा, चाहे तू सब करा। अब तू सोचा घरहू करी, चली बहरहू अटक के मारी, तो इस तरह कतौ ना हो। केहू क देखत है और केहू क बिटिया पतोह करत ही, घरहू बहरे। दुनिया में करत यहाँ बिटिया पतवा। हमार लेकिन यहाँ बाप और चाचा हमार काम करे नहीं आई है तोहरे खियाँ। तब तो फिर तू चला करा। आपो करिहैं, यहाँ बिटिया भी है, जिंदगी भर का ठेका ले हैं, तो कामो करिहैं। आओ, तू का कहत है? हम का कहत है? हमका तो देखत कि हमारे यहाँ एकदम पारा हाई कइ देहे हैं हमारे। पारा हाई कइ देहे हैं। हुआँ जाके खेते मारत हाँ, चार मनई से मारी देखत हाँ, बेइज्जती हमारे होता कि इनके होत बा। काहे करे बाबू, खुद तो करत ना, ना, ना करे, कम से कम यही कराएं। कुछ ना, ये आज जानत हुआ परदेस जइहैं, आज घर छोड़े के इनका परे, मतलब और तोहका खेती काम सारा करे के परे, बस इतना जान ले। मतलब फिर हम जाब ना इनके साथ हुआ? का करे? परदेसवा? तोहका ना जाए के है। तो कैसे हम रहब यहाँ अकेले? अकेले? हमहू जाब इनके साथे एक बेटवा बा, उ रहे, हम है। तो उनसे अकेले यहाँ तो? हम उनसे का मतलब? आप बाप पूत रहा, बनाया खाया खेती और बाड़ी का बनाया खाया? अब बतावा, अगर ये परदेस चला जइहैं, हाँ। इनका के एक रोटी दे? ये अपना बनइहैं खइहैं। कबो बनाए हैं, पूछ ले तनी, सब बनइहैं, सब। बाबू, उनके बियाहवा काहे बरे करवाए, जब बना खियावा ना रहनी भौजी तो? देखा, सही बोलता है सुनील, एकदम एक नंबर बात करता है बाबू। हाँ। का कहत हा? बियाह शादी के खबर कीन जात है। समझे ना मजबूरी, मैं छोटकऊ हूँ, हाँ, और का, छोटकऊ है ना, उनहु के जानत वही घर में बैठाए रहा। अब बाबू उल्टा बोलत है भाई, गलत बात गलत आटे। उल्टा बोलत है। और का? और का है, हुआँ रहा, बतावा, हुआँ नात बात तक चढ़ जाता है, घर एक बात ये, घर एक मैटर है, का सुलझाएंगे ये ना, हुआँ बतावा रिश्तेदारी तक चला जाता है। रिश्तेदारी तक चढ़ी जाब, अगर ये काम सुना, माने खेती बाड़ी काम न करिए, बोलवा ले अपने चाचा का, आगे का फैसला हो जाए। बोलवा लेबे कर अपने चाचा का। अबे तक ना बोलावत रहे, लेकिन अब बोलाओ, तू काम करे बोलावत है ना, तो अब बोलाओ, वही यही है, तो वही बताइए हम का करब, का ना, वो का करिए। अच्छा। हाँ, चिंता जिन करा, चल। मतलब जौन वो कहिए उहे करबू? हाँ, चलत ही फोन करे, बोलाओ। अरे, तुम लोग नीक बेकार दिखाए कि ना, न्याय अन्याय देखिए कि ना, उन्हों जौन समझ में आए कहिए आप, जौन तोरे समझ में आए तू कहे आप, जौन उनके समझ में आए वो कहिए। एन बुढ़ाई रहे छठियाई गए हैं और झगड़ा लड़ाई करे उतारू रहत हैं। रह गया देश परदेश जाए वाली, ए चला जाइए। आज अपने चाचा को बुला ली, सब बात क्लियर हो जाए, चला जाइए, हम चला जाब, रहा बाप। कहाँ तू जाबू? का बापू? मतलब तोका बियाह के लाए हमसे बनाए खावे के लिए? हाँ। आहो, अबहीं हमरा समझ में आवत है, ये अपने चक्कर में, हम तो तोहरे चक्कर में ही। अरे अब इनका ना जानती है, अब इनहू तो मैं तोरे पिछवा लाग बाटेन कि और क्यों बा? अरे नाहीं भैया, ऐसी बात ना, तू भौजी लिया के चला आओ परदेस, तो हम बाप पूत बने खाबे। अरे यार, तो हम इतना जाए अपने मुँहे कह के इनके लिए जाता ही। हाँ, तो भौजी छोड़ के जा तू परदेस कमाए। ए, आगे आगे जाही, पीछे पीछे मुँह चले जा। ना, ना, बिल्कुल ना जाए दे। एका नोट कइला, तोका परदेस ना जाए के बा, इनका अकेल जाए के बा। और तोका खेते में सारा काम करे के बा, पूरा देखभाल घरे से लेके वही खेते तक खेते काम से गेहूं चावल होत बाटे, एक बात बताई, तोका हम बहुत अच्छा जानत रहे ना, लेकिन तू अच्छा है ना, चिंता जिन करा। कहन ना ठाकुर कई बार कहन, जितना यहाँ सब भाई अगुवाई आए, चार दिन बाद तोहरो देखाउब कि कितना बिना मेहरारू तू रहत है। हाँ, देख लो, हाँ, देखाउब। अब वो आई ना, ना। हमार मेहरारू तोरी ना जंगल चोट्टी ना रहे, ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ। वो तो सब देखाए, अबे बहुत लंबी चौड़ी हाँकता ना, आए बात पता लागे। अब बाबू उनका समझावा, हमसे फर्जी बात ना करे। समझावे ना है, टेंशन जिन ले, जब वो आए ना तो फिर लाइक सब तो रहे, लेकिन हम तो ना रहब नहीं मरे। चलते अपने चाचा को बुलावा। हाँ, हाँ, बुला, बुलावा। बुलाओ, थाई गया, चलते ही फोन करे, टेंशन जिन ले। बुला ले। हाँ। जा तू। लेकर छानी में खोस दे। जा, छानी में खोस दे, जा, घुस जा तू। अरे, रात की हवा बतास न ली। हाँ, नहीं बतला गया। आ, यहाँ 4-6 महीने जा तो। देखे ना आया। चली देखी रामलाल का करता है। का हो रामलाल? हाँ मालिक। फटाफट एका फूल साफ कइ दे, और उ वाला चल के फटाफट फूल साफ कइ के चला बगिया साफ करे का आमे वाली। ठीक है मालिक, समय से काम होई है। के यार इतना सवेरे सवेरे फोन कर दिए? हेलो। हेलो। हाँ चाचा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया। और भले हैं? हाँ, भले ही। का भा? सब ठीक है चाचा, अपने सब भले हैं? हाँ, सब भले हैं। बहुत दिन बाद के फोन करू आज, बहुत इमरजेंसी उमरजेंसी है का कौनो? अरे चाचा, का बताई, नहीं हमरे जौन बुढ़ऊ है ना, हाँ। नहीं तोका बोलावत, हाँ, घरे में जौन अटे बहुत बोलत बोलत हन, किचाइन करत हन, कहन के जौन अटे बोला दे अपने चाचा का। हम कहे ठीक है, बोला देते ही, हमरे चाचा आई हैं भाई, बोलाउब तो। अरे बियाह शादी करे ही तो कोई बतावा। अरे कहा थे बियाह शादी करे ही तो घरे के मैटर है, तू सबे आपे देखा, हम कै दिन देखब? अरे ठीक है चाचा, का हम समझत ही ना, लेकिन हमरे बुढ़ऊ ना समझत। हाँ, कहन बोलावे का, हम कहे अगर ना बोलाउब तो कहिए कि जौन बोलउबे ना भाई डेर के मारा, तो हम आवे आप मान लो वो तो बताइए कि हम उनका का निक बेकार होवत, बनवत, बिगाड़त होई, कुछ हो तो बताइए। अरे कौनो बात होई गया है का जौन हमका इतना प्रेशर करत गया है आवे बिना? बुढ़ऊ नहीं किचाइन मचाए यहाँ, ठाने यहाँ, और कौन बात होए? अच्छा, बेइज्जती भर के कौन बात ये है? किचाइन उचाइन होई गया। चला ठीक है, फिर आवत ही हम। हाँ, आवा चाचा, जरूरी है, आई जा तो बताई। ठीक है, ठीक है, आवत ही फिर। हाँ, ठीक है, रख दे। चला ठीक, नमस्ते। ठीक है, हाँ। हम कहा थे कौन जरूरत है तोका फोनवा कइ दे का? काहे न कइ दी फोनवा? अरे बाबू मान ले गुस्सा गुस्सा में कहि दे तो बस तुरंत तू दाग दू नहीं है रे अब। नाही तो तोरे बाबू ऐसे थोड़ी ना है, जौन मर्जी का हमेशा उहे कहत रही हैं। अब वो कहे यहाँ बोला, हम बोलाई, अब आज फैसला चाचे करिए आई हैं तबे हो। छोट छोट बात बड़ी बड़ी बखेड़ा सबसे बनावत जात है। हम बखेड़ा खड़ा करित कि तोरे बाबू खड़ा करत हैं, पहले बतावा। अरे तो होई उनपे गुस्सा शांत होई होते तो बस तुरंत लगाइन धो कह देन तो। आ का जनी कहा तोहन बोलाओ, अपने चाचा को बोलाओ, अपने चाचा को कहे बहुत मैं आना बोलाइन दी काहे बरे। आवत है? और का, काहे ना आवत है? अब झेले। बाबू, तू छोटी छोटी बात पे गुस्सा आ जाता है, जा नहा धो, खाना पीना खाता नहीं। अरे छोटी बात या? और का छोटी बात है यार? घर में चार बर्तन हाथ खटखुट होबे करत है। एक दिन खटखुट हो, रोजे रोज इहे हाल ही रहत है। अरे जा तो जौन मर्जी कहाँ करे, और तू जल्दबाजी में बोल दे, उनका डांट डपट दे भौजी। बाबू भागा। का भा? भगबे यहाँ से। केथा बारे? अरे इनके चाचा आवत हैं। का करो, बाघ हन का? बोलाए ले हैं यहाँ। बोलाए ले हैं यहाँ, तू हमारे घरे आवत है कि हम उनके घरे जात है? अरे तो उनके घरे ना जात तो हमें डर लागत है बाबू। डर लागत है, जान पड़ता है, जान तो जैसे कौनो बाघ आवत है, ली ली ले, घुसुर गया कतो जा। तू बवाल खड़ा करा बस, और कुछ बवाल खड़ा कर दे। ना, ना, जा घर में घुसुर के बैठ जा, जा। वहीं आवत है, तो देखे तू ही थामे फिर। हाँ, आवे दिया, जौन होए। हाँ यार भैया, तू ऐसे डरात है यार, जैसे भौजी डरात है, वैसे उनके चाचा डरात है। एकदम हम जानते हैं कि एकदम मेहरा, मेहरा ही निकल गया तू, बस और कुछ ना है। मेहरा ही हम। हाँ, मेहरा, हाँ। चलो ठीक है यार, देखी कि मेहरा के मन से हाँ। आवे दे, आवे दे। बाबू। हाँ। वो सब आ गए। अरे तो अउतन नहीं। हम जाते हैं देखे अपन, आए? नहीं, जा जिन, जा कुर्सी लेके आवा, जा। भागा तहाँ डेर के मारा कानी के ठबरी। पटका काहे यार? चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते चाचा। नमस्ते। बैठा सब कुछ। जय राम। जय राम, जय राम। बैठा, बैठा। का बात रही, बहुत इमरजेंसी में? अरे तू जाबे, पानी सानी लेबे, ये देखवारी मार बैठा, ऐसे लागत है, तोरे बिना सब व्यवस्था कीन जाता है। अरे भैया चला जा, तू भौजी बता देना। अरे तोहार घर न बाटे, तू रिश्तेदार है, जा लेके आवा। जा, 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 कह दे पानी वानी लेके आवे। अच्छी लगाए हैं। का भवा, बहुत झगड़ा करता है। और सब बढ़िया बाटे? हाँ, हाँ, सब एकदम ठीक ठाक है, बढ़िया है। और आपे सुनावा का हाल सब है? अपनो बढ़िया। बहुत अचानक में के बिटिया फोन करे रही है बुलाए। अब फोन केहे रही बुलाए, यहाँ तो आवत यहाँ बताई है खुदे, काहे परेशान है, अब तो आई ना, हाँ? हाँ, अब तो आई नहीं है भाई। तो फिर पानी वानी पिया, आवत हाँ। चाचा हो। हाँ। ले पनिया खा ले, बिस्कुटवा पी ले। ओ, बल्कि वो बिस्कुटवा खाए के पनिया पी ले, हमार का मतलब। नहीं, हम कहे पनिया खाए ली तब बिस्कुटवा पी। ना, वो मुँह ना चमड़ा ये लड़बड़ाई के रच के। अच्छा। गलत जिन समझे, लड़के बच्चे ही तो आसे के। चाचा नमस्ते। नमस्ते। और भले है चाचा? हाँ, भले ही। के बहुत जल्दी हमका बुलाओ, आपे मनई हुआ लगा रहे, काम धाम सब छोड़ के आवे के पड़ा हमका। अब का करी, हमरे घर के मनई ऐसे यहाँ कि हमका इमरजेंसी में बोलावे के पड़त है। अब नहीं, हमरे बुढ़ऊ से पूछा तो का मैं रहन काज नहीं के था का, बोलावत रहन, कहन अपने चाचा के बुलाए दे। अरे कौन इतना बड़ी इमरजेंसी पड़ गई है, क्यों हमका बुलाए ने? अब वही बताइए, वो कहे रहे ना बुलाए दे, अब वही बताइए केथा बरे बुलाए। का बात क्या है हो, इतना इमरजेंसी में बुलवाया है? हाँ, बोलवाए है तो हम कहे बोलाए लिया अपने चाचा का। अच्छा। ये सोचन के जान बोलावे ना, लेकिन हम कहे जब कहा था हम बोलाए है। देखा, कुल मिलाए के चार जने घरे में है, हैं? हाँ। चार जने है। ठीक है। और चार रोटी बनाई खाए के अब आज के जुग में सारा दिन सोबो खराब लागत ना। उ तो अब यार सो खराब लागबे करत है, मानत ही। अब बतावा, ये सारा दिन मान लिया घरे में रहा, इनका पठाई दे कि जा तू धाने खेते मुहिम जात हुआ निरावा अटक के मरा। चाचा, हैं? हमका एक बात बता दे, हम नैहरो में कबो करे रहे जौन हियाँ करबे? नहीं करे तो कबो ना रहे हुआँ। हुआँ देखा था, खुदे मनई लगा के गोबर तक ना काढ़े पाए रहो। सारा काम मनई लगा के हमरे चाचा हरे पापा हरे करवावत हैं। हाँ, तो भौजी, हमरे सब के पास इतना पैसा ना बाटे, हमसे मनई लगा के काम करो। पहिले के हमरा घरे कौनो काम है ना। रुक जा बिटिया, ये बतावा, इतना दहेजवा हेजवा देहे के था बिना हम? अरे, काम करे बिना? अरे, हम कहा तो है, दहेजवा देहे हा, तो का मतलब सारा दिन वही खरहिन में रही है? अरे, तो हम का घरे खाना बनावत या खियावत हैं, ये बहुत है उनके लिए। हम कहते खेतवा कमवा के करी? खेतवा कमवा अपन मनई लगा लगा करावत जा। जौन ना जाएंगे खेते में। जौन कह देते ही जान ला, बहुत कह देते ही। मतलब खेते बारी में ना निकरी? नाही। मतलब हम मनई लगाए के काम कराई। अरे हमका दहेजवा काहे बिना मांगे है? 1 लाख नगद चाहे, एक की गाड़ी चाहे, सिकड़ी, अंगूठी, दुनिया भर के मांग ले है। इतना तो का ई कमवा करावे बिना? इतना तो दुनिया देता है, का कोनो नई बात या? तू दहेजवा मांगे काहे बिना फिर, एका बतावा, जब करावे के रहा तो। नहीं। दुनिया देत है ना। पहले तो दे तो है दुनिया, लेकिन अब इतना तो थोड़ बहुत तो घरे काम करेंगे परे। अरे घरे तक बनावत खियावत यहाँ, अब बतावत तही, हमरे हियाँ कभो गोबर तक काढ़े ना रहे। तो हम कौन गोबर का हो दे, कौन हमरे भैंसी आई है? सुना, लेकिन पहले इहे कहने कि हमरे कौनो काम है ना, खाली रोटी बनवे का है, घरे जोना रहे का है, बस मनई के हमरे जरूरत यह है, हम कौनो काम करे के ना, खुदे कर लिए, करा ले। तबे से कहे। खेते काम आई है, जात हो गाँव को मनई करे। अरे अब देखा, हम सबे समझाओ बोलत हो तो झगड़ा, तू ही नहीं है इनके बाप महतारी, अब तू ही समझाओ इनके, तो मान ला सक बाप तो हाँ नहीं, अब आया तू ही जो ना बाप महतारी, तो ओका फिर भाई आप इनका समझावा कि कुछ तो करें घरे काम, मान लिया खेते बाड़ी चली जाए, आप एक घंटा पहाड़ सूड़े सूड़े में, इनके कहे के मतलब ये ना, फिर हमका तो खदेरत हाँ परदेस अब। देखा, अगर चाचा अगर जाइए ना, तो हम जाबे, बता देते पहले। देखा जे जौन बतिया कई के ले आए रहा, अब नई नई यहाँ ही ना आया कि बहिने निकल जाइए, वो तो खेत नहीं रही है, गोबर करिए। अरे अब साल में होई गवा इनका आए, आवत जात। हमरे सब हियाँ बिटिया पतोह आवत इन, करीबन 10-10 साल निकरबे ना करते, तोरे हियाँ एको साल ना बीता है, निकरब चालू कर दिए बहिने। तोहरे हियाँ के बात अलग है, लेकिन हमरे हियाँ के साल भर के बाद सब खेते मेड़े सब ना, हमरे उस ना हो अब पाए। पहले ही बतावा, देखा चाचा ना गलत बोलो ना गलत बोला, जमीनिया देख के बियाहवा करे कि नाहीं, तब तो 10 बीघा के नाव सुने, तुरंते ले आके ठेल दे हमरे ऊपर। का खेतवा करे आए दूसर के हो? करे जमीनिया बियाहवा? जमीनिया दहेजवा, जब तोरे पास इतना जमीनिया रही, हाँ। तो काहे बिना दहेजवा मांगे, एका बतावा? तो हमरे इतना प्रॉपर्टी है, तू तो मांगे फर्जे है का? तो आपे मनई लगाए करावा ना, हम तो बताए रहे कि हमार बिटिया खेते ओते में ना जाए। कुल मिला के बाबू, इनके कहे के मतलब ये है कि हम तीनों जने आराम से खेते में काम करी, या घरे खाना बनाई, इनका बना के खियाई। ये कहा जाए? खाना बना के खियावत ही है। ये सब ना होवे। कहिया तू खानवा बनाया है? पहले एका बतावा, खाना कब बनाया है? तो भौजी, उहे कहे के मतलब है तोरे। कहे के मतलब ना, ना बनवे खियावे, झाड़ू, पोछा, कपड़ा लत्ता के सारी जिम्मेदारी हमारे। अब तू सोचा कि घरेउ काम करी, बहरेउ करी, तो हम इतना अटक के मर ना पाऊ, बताए देता ही। आप चाहे करत जा, चाहे जिन करत जा। हाँ, ठीक है, हमरो मेहरारू आवे वाली बाटे, हमहू बोल देते घरे काम कर, भौजी बोल दे जा अपन खेत में काम करे। अरे, तू मान ले बड़कई रही, जाबे करी। आई, तो कमाओ के नहीं। आई ना, और मेहरारू जो ना टे, अबहिने बात चले लाग। अबहिने पटियती इतनी होई की बाटे, देख ले बाबू। तोहरे, तू करता है, हम ना करता। घरे में देखा, देखा। खेते में तो भाई काम करे के पड़ी। तो है ये यार, करे के पड़बे करे भाई। घरे बैठे गुजारा ना बा। बात ना है, लेकिन एक समझावे तो, लेकिन अब एनहु आए कि नहीं कोरा चलता। अब तोहका उनका समझावे के पड़ी। वाली बात है। अब उहे बतिये कह के लिया यार, तो हमें हम करी का? कुल मिला के चाचा, ये जाता हाँ परदेस, इन्हीं के साथे हम जाब, हम ये रहब अपना, चाहे करें, चाहे जिन। से मतलब बस ना। जानत होए जात हाँ परदेस, तो इन्हीं के साथे तू पछुआ लिया। हाँ, जा भैया, जब वो चला अरे जाइए घर कमो धमो के देखे, बड़ी तू ही नहीं हो। वह चीजिया ऐसे समझाओ तो इनके समझ में आवे, हम सब समझाओ, झगड़ा करे तब उतारू हो जाइए। झगड़ा तो सी लाठी चलावत है कि हम आया बिल्कुल एकदम एक बातें के बिल्कुल एकदम तर देवइया ना है। बतावा, कौनो लिहाजे ना बा। अब का बताई, अब एका आपस समझावे ना, ई बरत बोलाए। अरे जब अब है हमरे सामने आ, तू आ, तू आ, सब जने आ, चारों जने आ, तो हमें अब समझाई का, समझावत तही। हाँ, इनका समझाए दिया, पिया पे देखा, घर दुआर, खेती बारी, भाई, लात ना लग जा, 4 दिन की जिंदगी है, मर गए जात हो तब तो करे पड़े इनका। ए चला जाइए ना, फिर हम अगर आइ जाब घरे ना, तो एक महीना नैहरे रहबो करब, वो पर इतराज न करी। वाह, देखा। एक महीना नैहरे, ये मतलब आज चली हम जानत हो चूल्हा फूकी बनाई। तो हम रहबे नहीं करब, खानवा केकरे बरे बनाई? पहले का मतलब ये है ना? पहिले तो जौना ना रहत रहत, बनवत खात रहत गया है, तब के रहा ना, बूढ़ा रहबे ना भई। और तू ही तीन जने रहत रहे, बनवत खात रहे। अब जब से आई तू, तोहरे सबके मारा बनवत खियाव के मारा, रोटी पानी के मारा नैहरे ना जाए पाई। अरे तब केहू ना रहा नहीं, यही बरे तोका लावा गवा। आए तो का करे, तू सारी जिंदगी ही रह, कतो जाबे ना करबे। जब बेटवा के कहे बियाह कइ लेबे, तो ओकरे बाद जाऊ नैहरे में रहू, 1 महीना, 2 महीना, 15 दिन, हमका कौनो इतराज ना बा। नाहीं बाबू, हमार मेहरारू अकेले काम ना करी। फिर जात हुआ पटकैती करे लागे आप तू। हम पटकैती ना करती, भौजी काहे मेरे जइहे नैहरे रहिहे? अरे जब आ गए, वापस जइहे घूम अरे तो का तू बहिने बमकता, अबे आई ना बमकई लागे तू पहिले। हाँ, सबे काज नहीं कौन मैटर है, समझे नहीं आवत है। मैटर इतना दूर से बुलाए ले, बेफजूल हुआ काम लगवाए रे, काम छोड़ के हमका भाग के आवे के पड़ा है। अरे चाचा, तू इनके चक्कर में जिन पड़ा, जा पे काम देखा, हर जा नुकसान ना करा। देखा, मैटर ये है चाचा, मैटर सुलझाउबे तो सुलझ जाए। हाँ। बात एमा इहे एक्के बात पड़ती है कि बाबू कहे के मतलब ये है कि ना अपन बहरे घरे दुआरे कुल देखे, नहीं जिम्मेदार देखा, बनाई। अबे तो हमार बिटिया नहीं है, अबे 2-4 साल खेते बारी न जाए। अरे तो 2-4 साल तो मजे के समय देता है, मान ले महीने 2 महीने को, 2-4 महीने को। भैया बताए ना, 10 साल तक बाहर ना है, मान ले तोरी सब यहाँ देहाती एरिया है, खेत बारी है, 2-4 साल तक न जाए। मरत गया सबके वही खेतवा जमीनिया पाया है, बतावत है, गिर गिर पड़ा, बजे आए, भुइयां देखे तो कितना बा। दहेजवा काहे बिना मांगे फिर? ले, फिर वो मतलब दहेजवा पाए। बिल्कुल मत कहा। अरे तो जगह जमीन सब हमरे पास आए तो देबे, आइए दहेजवा, तू झक मार के दे अरे पड़ेगा। बताए रहे ना, हमारे बिटिया खेते में न जाए, काहे बिना भाई खेते की बात करता है फिर? खेते में न जाए, कौनो कसम नहीं खवाए रहा हूँ। अरे बताओ, 2-4 साल बाद जाएंगे खेते बारी में पे। तो हाँ, दहेजवा में रखा ना बाटे, सब भौजी फेर लवली लगा खत्म कर दी। कितना फेयर लवली लाग दे है, पहले बताओ तो। चोकरा दिया दिन में घर में काम देखत नहीं है। जब से आए जौन अटैया क्रीम छूट गया, देबे ना करिए, लउबे ना करिए, हुआं रहत रहत काज नहीं कितना लगा हम बुलाए हैं, इनका समझाए दे, मतलब सतावत है। और को कुछ ना देते हैं। क्यों ना बा? यहाँ पे खेते बारी काम नैहर में साड़ी नहीं सब पहनत है, हियाँ एको साड़ी खरीदते नहीं। 1 घंटा खेते में मान ला संझा सबेर चल जावा करें, तब बहुत है। अरे घरे का भाई दूसर केहू करे? हो तो चली जाए। सुना, छोटका के बियाह पड़ा बाटे, जब तक बियाह इनका होए ना, ना तब तक खेते ना जाब। कि तो घरे काम, कि तो बहरे आज 2-4 महीने के बाद इनके बियाह के बाद तो जाबू ना? हाँ, इनके बियाह के बाद फिर हमका खाना पीना कुछ ना करे के रहे, हम घरे घंटा यूज नहीं जाब जुड़े। ठीक है, मंजूर है, देख ले, तोरे सामने कहा दिया। घामे में अटक के मारा, तो घामे में अटक के ना मार पाओ। अब 2 महीने 3 बाकी नहीं है बियाह, ये धान करे के बाद गेहूं बोआ में जाए पड़े इनका। हाँ, जा। तो जाएंगे। हाँ। देख ले चाचा। जब ना जाएंगे तब हमका बताया। पहले बताओ, सब क्यों परेशान करते हैं? जब घरे, घरहू करे, बहरो करे, मनई थकाई न लागे, मनई या जानवर। और जब घरे रोटी पानी करवा रही जाइए, हम आपे घरी घंटा पे चली जावा करब है जुड़े और जुड़े। अगर कहाँ दिन दोपहर, तो हम दिन दोपहर अटक के ना मारबे। देखा दुल्हन, तोहका क्यों ना कहत बा कि तू दिन दोपहर खेते में जान तो अटक के मरा। खाना वाना खाबे? ना है, आई खाना खाए ले जान ले। खाना यार मिल के सब जने ओइसा बिटिया खिया खाना वाना ना खाते न हमरा चाचा हरे, जानता है, जा, फिर जा, चला जा, जौन अटा मनई लगाए हैं, इनके सबके कौनो काम धंधा है ना। हाँ, बोलाए हम ही रहे ना। हाँ, हम जात ही। तोहरे सबके कहे के वजह से बोलाए रहे ही। हम बोलाए रहे। जौन बार बार बुढ़ऊ कहत रहे ने, अब तो ना ओरहन रह जाए बोलावे चला, 2 महीने बोले जी, चाहे जैसे घर चल रहा है, चले जाए। इनके बियाह के बाद अगर कौनो शिकायत तो कुछ ना बोला बात। हाँ। 2 महीना बाद इनके जात हो बियाह। धान कट पिट जाए, धान कटे पिटे के बाद फिर गेहूं से हम बोले के मौका ना धान सारा कट के ही मुहारे पाए, यही ठाए जात हो 4 बजे, 3 बजे, 4 बजे रात के सबके मिलके पीटे। हाथे से ना पीट पाई, हमरा सबके मशीन से पीटा जात है, मशीन, मशीन। ओ देखा भाई। इनके सबके गोड़े पीटा जात। हाथे से। मशीनो बुलावे के पड़ी। मशीन बुला दे। चाचा, अपने सबके मशीन से पीटा जात ना? अरे, कबो हाथे से पीटे नहीं के मशीन से पीटे जात रहा मशीन से पीटे। अरे, हियाँ सब 4 बजे रात से जानत हो, सब जानत हो, हाथे से पीटा जात। सब चीज दे रहे हो, मशीन, मशीनियो दे दे, तही लागे पिटाऊ वाली। अरे, जब दहेजवा मांगे बतायो, तो मशीनियो एक तो का दे दे, ट्रैक्टरो दे दे, वो सब कुछ दे दे। अरे, इनका सब दे दिया, इनका कुछ बाकी जिन चलो, ठीक है। चलो। चलत जा, फिर जैसे हो फिर मिला ले। हाँ, मिला लेते हैं भैया, चला। कि आ रहे ना, तो ना मिलाए। ठीक है, चला फिर जैसे होए, अब 2 महीना तो शिकायत ना होई मिले। मशीन भेजवा दे। खाए ले। पीटे वाली। खाए ले। अरे गए ना है, बस लिबिर लिबिर करो। अरे धनवा पाक जाए कट के, हाँ, चला जा। जा जेता अब उनका सबे का रिश्तेदार हैं। मशीनिया पहुँचा दी है, पीटे मारा, तो है पीट ले है। कथा लोए लागी है, वो गए नहीं, बिस्कुटवा इनके पता नहीं ला। वो बेचारे पनियो पियन की ना है। ये शनिचर राम इनके नहीं शर्म लागत है। कबो खाए ना आया है इसको बिस्कुट। घरे मजाल हो, लड़कियां घरे में बिस्कुट ना रह जाता, लेकिन हमारे घर में संज्ञान के मारे बिस्कुट नहीं बचत। नात बात आवे, दौड़ जा दुकान में बिस्कुट लावे। चल ठीक है, खाइ दे, कौनो बात ना है, गदेला है। गदेला। हाँ। पी ले पनिया। बिस्कुटो खा ले।